तो सहूर देख के हमार जीवा जरत है, का जान लिहू, जस तोरे पतोहन का सहूर है। इनका खोपड़ी चढ़ा लिहू, खोपड़ी पर दुइये महीना में तू। वही वहरी आई रहेन, अब बड़कना भैया रहे, सब जनी राहे लाग रही, राहे। और जब से बड़कना भैया चला गए परदेस कमाए, तब से सब जनी अपने अपने मन का होई गई, और तू अपने अपने मन का कह दिहू। अतरी जून होई गए, 7 बज गई, अबहीं तक का सौतिन यहाँ घरे चाय नाहीं बनी, हमार दुई ठोर गेदहरा छटपटात है बिना खाए पिए वैसे। अच्छा, काल चाउमीन मंगाऊ, समोसा मंगाऊ, बाबू गए एक तसला आम लावा रहे खरीद के, तीनों जनी चोरा चोरा भकुआ से लेत गई। एक्का हमारी आँखी ना देखे, ना हमारे लड़का का मिला को। अबहीं देखी ता पहुन पहुन सोवत ही हैं। का हम आई है, 4 दिन की ता चली बनाई तो खाए के पाई हो, हम बनाए के ना खाबे, कह दिया बना बना खवावे, एका जान लिहू। अरे रूपा बिटिया चुप रहा, तू परेशान ना हुआ, अब्बा इनके भतार काटिन के बताई थी, घबरा ना तू। अब्बा इनके लाठी आज बरसे लाठी, अगर खाना ना बना हुए तो। अब्बा यही मोटकना सब गुड़ के कोल्हू में है, इन्हीं का तुरंत सब जनी सुधर जइहैं। तू चिंता ना करा रूपा बिटिया। का चुप रही अम्मा, का चुप रही? वैसे तार पतोहिया हइया बाटी, ऐसे करती नहीं है तो हमार मुँह ना बंद रहे। उनका सहूर वैसे बा, बोले वाला करें तो बोलब ना का हुआ, उनका देखा बैठ के। अच्छा, तो वही के हमरे समझ में आवा बहिनी, नंदियऊ अपनी महतारी का सिखावत यहाँ, सिखावत कि चलो लड़ाई करो, चलो झगड़ा करो इनसे सबसे। तब तो बूढ़ा बदानी नहीं है, आज कई रोज होइगा। वही तो कहेन काहे का बूढ़ा का दिमागवा ऐसे तो चढ़ा बा जाना, बुढ़िया पगलाए वगलाए का नाय गई बाय बहिनी। यही ठाई चुप्पे खड़ी होइके सुन ली, रहेन तो बड़ी जल्दी मा, लेकिन काव काव बतलात ही, ओका सुनी जाई तो पता लागे वही लागे। अरे रूपा बिटिया, हम तुमसे कहत ही चुप रहा, इनका तीनों जनी के दिमकवा ठिकाने लगवा दियब हम। तू घबरा ना, बनवारी बेटवा के लगा अपने फोनवा करी तौ जानियो, घबरा ना तू, तू चिंता न करा, सब कुंजिया उनके लगा बाय, बनवारी बेटवा के लगा। यही ता तो बनवारी बेटवा के अपने कहे में कइले है न, नहीं तो मोटकी उन्हन बिचवा हम कही था, ऐसा बनवारी बेटवा के कइले रही अपने कब्जा में कि हमारी वारी लखत ना रे, लखत बच्ची वै, मुला बहुत परेशान भएन, तो जाके हमार बेटवा हमरे हाथे आवा, नहीं तो ई मोटकी न जानी का कई डारत। अब लग हमरे बेटा भैया के जियरा का, बनवारी बेटवा के। अच्छा अम्मा, सही में जौन है, बड़की भौजी, बड़के भैया के जौन है अपने कहे में कैले रही अपने बस में। हमें तो पता ही नाहीं रही अम्मा कि बड़की भौजी बड़के भैया के कहे में अपने बस में कैले रही, यही से उनका कहवा ज्यादा करत रही। सही में नाहीं तो का रूपा बिटिया, वो मोटकी भतार काटी कमी आए, तू जानती है, वो कम नाहीं ना, वो बहुत काट के बा भतार काटी मोटकी। वो कहेन मना कैले रही और का कैले रही। अरे वो बहुत शातिर दिमाग के बा, ओके दिमाग का सबही ना पहुँचे। मने कहेम कैले रही, जने गएन साधु बाबा से मिलेन, कराएन धराएन, तब जाके हमार भैया हमसे बतलाए लागे। नहीं वही मोटकी से रतिया दिना चपका रहे, हमसे बतलावे न करे बहिनी भाई। ये दिन बीत गवा है, यही जान लिया रूपा बिटिया, न बनवारी बेटवा हमका घूम के लखे है, न तो हमका खाना पूछे, न तो हमका दाना पूछे। बिल्कुल वही मेहरारू जवन कह दिए, वतने करे, उससे ज्यादा न करे। ऐसे रहे होई गा रहे एकदम से मेहरी के कहे में। लेकिन वह देखा बहिनी, जब से कराए धराए धर, तब से बनवारी बेटवा हमार सुधरा लागत है, जब सुधर गए। अब जवन बतलइहैं, जवन नीक बेकार हमही से बतलइहैं, मेहरारू से तो जल्दी से बतलावे नहीं करते। यस है हमार बनवारी बेटवा, यही जान लिया। अरे तो अम्मा, जितना तुम्हें कष्टवा देहे बाटी मोटकना भौजी, उतना उनका मिले, घबराए ना मोटकी भौजी में। उनका उतना, उनका सताओ, तब वे सही होइहैं। बहुत तुमका सताई बाटी, खाना ना दिए, पानी ना दिए, बोले ना, मारे दौड़े। मनसेधू के कहे से बहुत ज्यादा वे उ करी रही हैं। और ई ना जानत रही कि मनसेधू जौने दिन, जै दिन अपने कहे में कहे, तै दिन हमार वाला बाय, बाद में बिगड़ जाए तो जान लिया कि बूढ़े की बारी हुई। अरे रूपा बिटिया, घबरा ना, हम इनका मोटकना का छड़ैया ही, छड़ैया घर से निकार देवैया ही। बस नहीं बनवारी बेटवा आई जाते तो वही लागे निकारी ते इनका, इनका रखैया ही नान हम मोटका का। जानियो बच्ची, हुआँ जानो रह सहरवा में जहाँ तोहार भैया रहत है, हुआँ मेहरारू राखे बाटे हुए। बियाह हुआ कि कोर्ट मैरिज मंदिर में जाए के। अरे, एक दिना का जानी कही आए, बतावत रहे, "अम्मा हो आज पार्टी बाय, जैसे गाँव में पीर भोज मनावा जात, वैसे हियाँ पार्टी मनाई गई बाय, खिचड़ी के रोज।" जौने दिन बियाह कई के लेके आई, ओकर एक ठी बिटियो बाय, बेटवो बाय, दुई ठोरे नहीं के भा बाटे। अरे, कहिए से ढेर दिन होइगा, जब हरिया 2, 3, 4 साल होइगा, चौथा उथा साल नकचान है बच्ची। छौ फौड़ाई रही मोटकी कि उछिन्नी काटू मेहरारू राखे, मेहरारू छुपे छुपे बतलात है, तबे राखे रहे है, लेकिन हमसे तुमसे ना बताए है कि मेहरारू राखे है। अब वो है कबूलत है, माई हो हमार बियाहवा, ई मोटकी का जौन है छुड़ाए दे तू, हम अपन बियाहवा कइ लेहे ही, हम यही रखइया ही, मोटकी के ताई, मोटकी के भगा दे तू घर तो भले रहते। अरे या मोरी माई, बड़े जने एतना हम कहत ही निहम्मा निकल गे, एतना मन के लाज शरम नाय ना। बड़की जिज्जी के हमरे गटइया काट लिहिन काट, बड़े जने मारिन जिंदगी हमरी बड़की जिज्जी के माटी है, माटी। अब हम अपनी बड़की जिज्जी से बताइ दियब तो हमार बड़की जिज्जी एकदम से टूट के आधी होइ जइहैं, आधी। सुन लेइहैं कि बिटिया मेहरारू लड़का राखे हैं हुआँ शहर मा अपने साथे तो। अच्छा अम्मा, सही में भैया दूसर मेहरारू राखे बाटे हो, तो बढ़िया बा, नई नई भौजाई पाइ गए हैं। भले बा अम्मा, एका मोटकी कौनो न कौनो खान, एका घर से निकरवाइ दिया बस। कब एक दिन एका ना राखो, भैया कह दिया मेहरारू लेके अपन चला आवे, एका मोटकी का घर से भगवाइ दिया बस, कौनो न कौनो विधन। अरे रूपा बिटिया, उहे तो हम तोसे कहत है, चिंता ना करो, सब सुधर जइहें, सब राहे लाग जइहें, घबरा ना, जा टेंशन ना लिया, बस कुछ ही दिन के बात यह है। सब जनी मोटका, ललका, दखिनहा, जितना जितना हमका सब रोआए हैं ना, उतना ना रोइली, तो फलानी का नाव बदल देइहें। सब जनी का कहत है बच्ची हो, चिंता ना करो, सब रोइहें, सब, एक जनी ना, सब जनी रोइहें। जौन जिज्जी हमरे साथे घात किहे बा हमरे साथे, पता ना तो का भोगे के बदा बा, बिना भोगे ओकर छुट्टी ना है। अरे या मोरे रामा, हमरे बड़की जिज्जी के गटइया काट लिहिन बड़े जने बहिनी, बड़े जने गटइया काट लिहिन हमरी बड़की जिज्जी के। हमरे बड़की जिज्जी तो काहे मना छोड़िन, ई बुढ़िया माई हमरे बड़की जिज्जी के जिंदगी माटी कराए दिहिस। कवन जबबवा हम अपनी बड़की जिज्जी का जाए के दई दी, का कही दी, कैसे बतिया ओढ़ाए ढकाए के कह दी कि हमरी बड़की जिज्जी के ठोकरवा ना लागे, हमरे बड़की जिज्जी जानी जइहैं तो हमार बड़की जिज्जी आधी होइ जइहैं, आधी, यही जान लियो टूट के। ई बुढ़िया हमरी बड़की जिज्जी के मजन मजे गटइया काटी थी भगवान, आज तक कबो न बताई, ना बड़े जने बताए, हमार बड़की जिज्जी के जिंदगिया माटी कइ दिही। हे अम्मा, भाई चला, बस करा, बहुत देर होइ गया बतलावा के बा। अब चला चली हियाँ से, चला देखा तो का करती हैं लक्ष्मी हरे, नहीं तो बैठी हुई हैं हुआँ, का जानी बनी चाय वाय कि ना बनी। चला देखी तो रूपा बिटिया, चला देखी तो, चला देखी का करती हैं सब जनी। चला अगर चाय वाय ना बनाए हुए तो आज अब उठाउब डंडा, अब पिठसवा काट देब और घर से बाहर कर देब हाथ पकड़ के। अरे चली जा हियाँ से, जा जहाँ जात हुआ, अरे घरे जरूरत ना है ना। जाई बहिनी, जाई देखी तो हमार बड़की जिज्जी का करती हैं। चलती हैं मंथरा हरे, मंथरा हरे चलती हैं, पिठसवा काट दई हैं। इनका तो बूढ़ा का अब जवन जवाब दे दिया कि बूढ़ा का जानी है, जब तक बूढ़ा को उठा के पटकब ना, तब तक बूढ़ा राहे ना लगी है। और नंदियो को तो ठिकाने न लगाए दिया एकदम से। हे, हे ललकी दखिनही, देख तो, देख तो मेकअपवा अच्छा हुआ लेता हूँ, दोनों मिला थोड़ थोड़ लगा ले। कहिए से लगाओ तू ना, धरे धरे खराब जाता है। माई हरो, अच्छा धरा बा, ले लगा ले, लगा डाला जाए, खतम होइ जाए, नहीं तो सर भूल जाए। का जानी कहे, हमार तो मने नहीं कहत, लेकिन आज ऐसे मना कहिस नहाए धोए, हम कहें लाओ ना, लगाए वगाए, लेकिन चा। हमार बड़की जिज्जी इतनी खुशी है, काऊ बताई अपनी बड़की जिज्जी से, काऊ ना बताई। अब बता दिए तो सारा सपना हमारी बड़की जिज्जी के टूट जाई, टूट बहिनी। ऐसे जियरा ना कहत है बतावे का हमें। ए बड़की जिज्जी, हमका तो पूछत है, दखिनाही के पूछ लिया। कब से बैठी बा, का जानी का भवा मुँह हिल गए। का है रे दखिनाही, हमहू तो का देखी त न बोलत है, न डोलत है, कौनी बात से त मुँह हिल गए है? आए दखिनाही, हाय ले मार माई कपवा पकपा लगा ले खींचब है, मकपवा कपवा, इधर बा खराब तो हुआ था, लगा ले बहिनी चुक जाई, का हुए धरा बा। का करी बड़की जिज्जी, लगाइ लिया तू, हम ना लगाउब, हमार मने नहीं कहता है, का जनी काहे का। ऐसन उदास उदास यही कहानी का इच्छा नहीं कहता, बोलाइन बतलाई का हमार। का बताई बहिनी अपनी बड़की जिज्जी से, हमारी बड़की जिज्जी के सौतिनिया आवती है, सौतिनिया। अब बता दिया अपनी बड़की जिज्जी तो हमारी बड़की जिज्जी एकदम से दुखी हो गई है, दुखी। जौन की जहाँ हंसत हंसत यहाँ वो छुट्टी पाई गई है। ओ मटकी, मटकी ललकी दखिनाही, अरे कहाँ हाथ दो तीनों रे? अरे बड़की जिज्जी, बमंडल फाट परा, आई गई बुढ़िया। अब्बे नरक कई दे, अबहीं आज चहियो चुहिया नाही बनी। अरे आवे दे ललकी, आवे दे बूढ़ा का, देखी तो आज बूढ़ा का कई देती बड़ी। बूढ़ा का बहुत डराए लागू, आज बूढ़ा से फरिया के पाए, आज डराए का नहीं ना, जितने डरावे दे उतने डरवई है बूढ़ा। आवे दे बूढ़ा का, बहुत सुबेरे सुबेरे उनके आग लाग रहा था। देखती है अम्मा अपनी पतोहन के दशा, एक जनी का देखी था सब्जी काटे बैठी हैं, तो एक जनी मेकअप करे बैठी हैं, तो एक जनी का जनी कहाँ खाजा पाई गए हैं, खाए बैठी हैं। और खाना पानी के, चाही पानी के व्यवस्था ही नहीं न कौनो। बताओ भतार काटियो, ई बतावा तू सब जनी, मनई सुबेरे उठ के खाना पानी के बनावत है, चाय पानी बनावत है, कि तोहरी नाईं लइके स्मो पाउडर लगावे बैठत है? स्मो पाउडर लगावे तू बैठी है, आ ये ललकना बैठी है खाए, अपने आपन पेट सवादे बैठी हैं, अपने आपन पेट। अवै बैठे घुंघट्टा हव, बाहरी के मुँह कई के बैठे हैं, सब्जा काटे भई के, चाय पानी ना बनी, सब्जा काटे बैठी हैं। अब्बे रुक जा, तोहर सने अब्बे पिठसवा आज काट दी थी, काट, चिंता ना करो। आई गई बूढ़ा, तना फ्रेश फ्रेश दिमाग रहा हमार, आई गई तू दिमाग हमार चाट लिहू, चाट लिहू हमार खोपड़िया एकदम से। बस रोज रोज हमसे किचाही ना करा कर बूढ़ा, नहीं एक आध रोज हमार तोहार होइए कस के। तू ही तो मोटका, तू ही तो मोटका सब खराबी नहीं हो, तू ही सबका खराब हो, भतार काटो नहीं के। गई बूढ़ा टूढ़ा हमारी बड़की जिज्जी का गत करे आई गई। बताओ, इतना बड़ा राज अपनी बड़की जिज्जी के हम छुपाए ही, और जौने दिन हमारे बड़की जिज्जी जानी गई, वही दिन बताओ हमारी बड़की जिज्जी के ऊपर काव बीते, काव ना बीते। अपनी बड़की जिज्जी का दुख हम हर ना पाउब, नहीं तो हर लीत हम अपनी बड़की जिज्जी का दुख। अब कैसे बताई कि हम बड़की जिज्जी से, हे बड़की जिज्जी, बड़े जने दूसर मेहरारू राख ले हैं, बियाह उआह कइ लिहिन। हे भगवान, बड़की जिज्जी का दुख हमसे दियख नाय जात है।